अब रुका, कुछ इनहू से बात कइ ली। भैया, इंस्टाग्राम चलावत है? अच्छा, कितना फॉलोअर है? 10,000। ओ, ए भैया। हाँ? यार, ये बोलत हाँ तो यार, कितना, मतलब, ढेर देर में बोलत हाँ यार, ये। कहो, का हो गया का? का कहा चाहत गया तू? कहते काका। हाँ। हम पढ़ लिख के ना। हाँ। जीभ ना छोले है, का लागत है? जीभ छोले है यार। अबे साले, मुँहना से बोल। दरोगा बनब। इतनी बेर में दरोगा बनबे तू? दरोगा बनिहैं, एक बात बोलिहैं, आधा घंटे में दरोगा बनिहैं। दरोगा बनिहैं। ए, तू ज्यादा ना बोला। ए, सुगनाती। कहो ना, बदतमीज आदमी, ढंग से बोल नहीं सकता। कहो, मान ले दरोगा बनबो करिहैं। हाँ। इंटरव्यू दे जइहैं, कैसे हुआँ बोलिहैं ये? बस ऐसे कह रहे। तू हमारे नकल करता है। ए साले, जैसे तू बोलत गया, थोड़ा बतावत है, हम का करे तू? चला। अरे बोलक ढंग सहूर सीख लिया। चला पुलिस बने। तू आपन देखा। का आपन देखी हम? बस। एक तड़ाका मारी मन कहता है दुरुस्त होइ जाबे तो खुदे हम। तोहाय हरदम मना कहत है। अरे तो हम तोहका कहत है जौन 20 घंटा में बोलत हूँ। चला, चला, अच्छा। चला नहीं, ई होइ जाए। तोहका वहीं ससुर के नाती जानता है। का बा, का बजड़ी की रोटी खाए या का है? चुप रहा यार, बड़ी दिक्कत ये है। मकरक रोटी खाए रहे संझा कहीं। दरोगा साहब कइले है। हाँ, होइ गया। कहो काका, तू मंडी जाता सब्जी खरीदे का? नहीं तो। अरे तो यार, पगड़िया तो निकाल लिया, आ कौनो ढंग के कपड़ा पहने होते यार। अरे यार, का हमार देखवारी हो जाती है, देखवारी दरोगा हो जाती है। मतलब तोहका ना देखिए, हुआँ रही चार आदमी ना का? ले यार, उतार देते ही बस। अरे तो कपड़ो कौनो दूसर पहने होते यार, ये पहन गाँव में घूमत रहत है। इतना मस्त ब्लैक ब्लैक कपड़ा है यार, तोहका सब फाड़ खाता कपड़वे हमारे। अरे दरोगा साहब बहुत खुश है। भाई देखवारी हो जाती है ना। तू ढंग से बोला कर, बता देते ही। बार बार दरोगा ना कहा करा। अच्छा कहा दी दरोगा साहब, लड़की देखा जाता है, मान ले लड़की कैती वाले कौनो सवाल पूछेन, तो उहू ठाई से गिच, गिच, गिच अटकत है। गिच करबे ना तो हेंगावा जाबे, हम यो जान ले है। कहा दी दरोगा साहब? तू दरोगा बार बार ना कहा यार। हमार कहे मतलब इस तरह बोले, तहार शादी कबो ना हो पाए, समझे? या तो एक काम करा, अगर हुआँ कुछ पूछे तो सी ना, अगर हाँ करे क्या है, ऐसे ऐसे करे, अगर नाही करेगा तो ऐसे ऐसे करे। मान ले। हाँ। पहले सुना। हैं? हमका गूंगा समझ लेन तो? अरे तो नाहीं, बताए दे, बोलत है ना। अब बरो रो तनी झारे होता यार। अरे कंघी से झार ले होता यार। बस होई के? का भा? जिंदगी में कोनो लड़की पसंद करे है पहली बार, जल्दी चला भैया। लेकिन दरोगा साहब, जब तोका पसंद करे होए ना, तो ओकरे सामने बोले न होबे, अगर बोले होते सब नाश रहा, कैंसिल हो जात। होबे न करत बियहवा इनका है, समझे? एक कंटाप मार देब ना। जा, चला जा, हम जाबे नहीं करब। चल आओ, चली। जा, जा, चला जा। भाई। चला जल्दी। संधे आके बैठ जा, बस चुप, यो जान ले। मूड खराब कर दे, बैठा यार। दरोगा साहब, दरोगा साहब, जुबान से कमजोर है, कम से कम चेहरवा से तो नीक रहा। नीक ना आया है का? अरे पाउडरवा लगा ले तनी और गोर दिखावे। एक काम पर रहा दे तो। पहुँचे वाला रहे तो बताया तब लगाया। हाँ ना, हवा लागे सब उड़ गया है। मेकअपो है इनका। सारा टाइम ही बिताई दिया। चलता यार, बैठता, 20 घंटा लगाया, इतना कुछ समझ में नहीं आवता हमरे। गिच गिच न करे, चुप्पे बैठा कहता ही। मूड न खराब करा हमारे। बैठा। ए, ले हमारे यहाँ। चला, सीधे चले। हमार बात काटे हा। छुरी चक्कू ना लेके तोहार बात काटी है, समझे नहीं? बदला लेब जाने रहे। कौन बदला लेबे तू? अरे यार, तू सब मूड खराब करते हैं। आपस में लड़त रहबे हमेशा, कौनो बिलार हो गया रास्ता काटे हैं, शुभ काम करे चलता, तू सब उल्टा सीधा बोलत है। चल भैया ना, हमार दुल्हन नाराज हो जाए। आराम से ले। ये की चलाई क्या है? कौनी के? छुआ कहीं। हटा यार, काका इस तरह रास्ता बताइए, हम तो कतो अंते पहुँच जाए हुए। ये बुच, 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 बुच करती रह गई है, साफ साफ नहीं बतावे क्या? आवाज निकरबे नहीं करे, गाड़ी है, मुँह मोड़ दिन तो मुँह लेके चली। रजनीकांत कैसे इनके पाले पड़ गए हम तो इस तरह समय से ना पहुँच पाई है। अरे यार, हे! अरे! हाँ यार। सीधा करा। कहो का कौन गाड़ी लीना है यार, एक मुठिए हाथे में आ गया था। आप बतावा, हम घरे बिगड़ो जा, मुठिए उचार लेने का। उचारे ना, निकल जात है। घसोरा यार, मैयान टहक गए मुठिए। हटा। घुमाओ जल्दी। आवा। तू हियाँ का करतिया बैठ के? मोबाइल देखत है, का करी? मतलब जब ना तब मोबाइल देखत रहबू? अरे सब काम बूत कइ ले, का करी, फालतू बैठ के उबियात रहे। अरे फालतू उबियात का, तोरे दीदी रे में आई ना है। आवत यहाँ फोन केहे रहे हैं। हाँ, वहीं लड़किया वाले आ गई हैं, सब तो आई हैं। अरे तो आए ज्यादा लड़किया वाले का बगलिया बैठाए रहा, मोहरा के सामानो जरूरी है बैठाए रहा, इहाँ घुसुर जइहें घरे में। अरे कुछ चल के व्यवस्था करा हुआ, तो हियाँ बैठ पता ना कान क्या करतिया तू। दुकान से मंगाएला नाश्ता वास्ता करावे का? अरे पहले सेट होए दे, पहले का थी तुरंत दुकान से मंगाए दे। अरे सेट तो होबे करे का, हमार बहिनिया बेकार यह का बतावत है, लड़किया ठीक हो सेट हो ही न जाए का। चला पहले व्यवस्था करा तू, चाय साय बनावा फटाफट, ताकि यार गरम कर तुरंत देन देख रहा है। अरे एक दाई गरमा देख बाद ओकर स्वाद खराब हो जाता है, जाए दा फिर बनाई। अरे पकौड़ी सकौड़ी कुछ बनाए ले चल के। चलत ही बनाई। ब्रेकिया यार कमजोर है का, का है मग? जय राम काका। जय राम जी, जय राम। बैठिए दरोगा साहब। अब बताओ का हाल चाल है? बढ़िया है भैया सब। और कौनो परेशानी तो ना भा? कौन परेशानी बा, थोड़ा गरमत रहन है। अरे का तोरे खातिर रास्ता में छहर करे रही है का? अरे अबे तो कहाँ में इतना गर्मी आई है, गाड़ी पूछ लो, हवा ठंडी लागत है। अरे मतलब भीड़ रही यार भैया, बात ना समझता। कहाँ भीड़ रही हो? गड़िया एक गाड़ी तीन जने आवत है, मतलब भीड़ ना भयू। चलो ठीक है, ला पानी पिया। पानी पिया दरोगा। पानी पिया, बातचीत कीन जाए। काका, इहो ले ले, तिलवा। का? तिलवा। आज मीठा कम खाई, चला जा ले दे तू। थोड़ा एक काम करे, मरचा ले आवा तो। अरे नहीं खा ले, बताओ तो, मीठा कम खाई, मतलब अभी कहा कही हम। पानी पियो भाई। का बा, कुटकी पड़ा है का हमें? नहीं यार भैया, तिलवा पे हुआ पिलवा थोड़ी के कुटकी पड़ी रहे। तो का हम झारत रहा था तू एकदम? अरे यार भैया, करिया तिली होत है माँ, बीचे बीचे, वही निकालते हैं। खा, कौनो दिक्कत ना भाई, ये जान लगावत है, अब की खिचड़ी बना हमरे हियाँ। ये सब का होत है, शहर में हल्दी मिलत ना है। रेणुआ ना बना रहा? रेणुआ बनत रहा यार, तो गुड़ ज्यादा डाल दी, हमें भुअरी लाग गया सर। ढूंढी वाला बना है, उठा वाला, वो चौरे वाला बना का मंगाई? ना है। सूजी? ठीक है, ये खा के पानी पी लेते हैं। लड़कियो कवन है? अरे यार काका, लड़कियो कवन है बतावा, ये हन कोई हन? भैया, लड़के ये नहीं है। ठीक तो तोरे बनी लाग ना? हाँ, ठीक ठाक तो लागत है। का भैया, का नमवा है तोहार? विजय। अच्छा। विजय, ते एक बात और है फिर। का? इनके घर में अजय होइहैं। तो कैसे पता है? जौने घर में विजय रहत हैं, वो घर में अजय जरूर रहत हैं। यार, गजब यार बात पकड़ लेहन। कैसे यार भैया, तोका पता होई? वो होत है। अब देखा, जौने घर में रिंकू होइहैं, वो घर में टिंकू होइहैं, पिंकू होइहैं। अच्छा, जरूरी बात पूछा, ये सब तू बेफजूल बात लग बैठ जात हैं। पढ़ाई उढ़ाई कैसे तक भया भैया? इंटर करे हैं। अरे भैया बतावा, दुल्हा वो हन कि तू है? अरे नहीं है ना। तो नहीं बोले दा ना। ये बोले के बहाने त मनई दांत, मुंह, बोली, भाषा तनी के अंदाजा तो सब तुहिन बताए देवत का, हमका पता ही लाग। असल में बोले में बहुत शर्मात है ना। दरोगा साहब, दांतो दिखाई दे। देख ले, एकदम साफ है। हाँ, ठीक है। गुटखा उटखा ना खाते ना? ना है। अच्छा, तुहू कुछ पूछ ऊछ ले। कुछ पूछ ऊछ ले। भकोसे में जुटा होकर बादे में खाई ले है। ये सब कहिहैं कि बतावा, हम अकेले पियत ही, ये ना पियत हैं। हाँ, तो रिश्तेदार का खाए पी ले दा, तू बाद में खाई ले है। तो भैया, चलत है? अरे दरोगा साहब, हाँ। ई बतावा, तू इहे पियइन वाला जुगाड़ करत रहत है, जहाँ रहत है तू, आय? जहिया वैसे साथी पाई जाए, वैसे साढ़ू पाई जाए, चला पियक्कर, आय? चुप रह, चुप रह। मतलब देखुआरी में ये सब पूछा जात है कि पियत उयत है कि नहीं। जब पूछत है तो कहत है बस अपने जुगाड़ में रह। हम कौन अपने जुगाड़ में ही? हाँ, तो ये पूछा ना, तू तो कहत है चलत है कि ना, ऐसे लागत है पियावे जात है तू। ले ले, तू ही पूछ ले, हम पूछबे न करब। हमका कहा, तोरे बहनी के रिश्ता पूछा। अच्छा भैया, कै भाई, कै बहिन अहा तू? दुई भाई हैं। बहिनिया कै ठी हैं? बहिन एक ही है। ई बताओ भैया, काहे उनका बोले ना देत हा तू? हैं? काहे बोले ना देत हा? बरत उरत रखे हैं का मौन? कैसे जान गयो? बरत है ये हैं। अच्छा, बरत हाँ तो खा काहे ले नी ढूढ़िया तिलौना फिर? ना तो बोले वाला बरत है ना, मतलब आज ना बोलिहैं। अच्छा। हाँ, मतलब कसम खाए रहे ना, ये शादी होई है तबे बोलिहैं ये। अच्छा, इतना बड़ा तपस्या? हाँ। ये चीज ये तो बहुत बतावत रहे हैं। मतलब इतना दिन से अपन मुंह बंद किए हैं हो? बोलते ना है। अच्छा। अरे! और का करत हन बाकी? का करत है? दरोगा की तैयारी करता है। अच्छा। हाँ, तो ये बार इनका नाम दरोगा रख उठा है, दरोगे कहा जात। अच्छा, बे भाई ना नाम पहले रख दे है। अरे, वो कहा थे सब। और मतलब पिताजी इनके का करत हैं? किसानी। अच्छा, मतलब खेती बाड़ी। हाँ। चला, बढ़िया है। घरे में कौनो कमी ना भैया। घरे में किनके अंदर? अरे मतलब इन्हों के अंदर पूरा घर एकदम साधु आदमी है। तो वादा घरे में कौनो कमी ना है, मनई के अंदर कमी हेरा जात घरे के अंदर। अगुआ तो ऐसे चुप रहे। बोलत हैं जैसे दरोगा यार, चुप। कुछ बोले चाहत हाँ हो? अरे ना है, कुछ कहे ना जात रहे, हमका लगा तिलवा खाए उहे पेट ऐठत है इनके। अरे तो पेट ऐठत है, चला जाए बाथरूम वाथरूम। कहाँ बा? पिछोरवा ऊ कहाँ बा? जाए पहले हो जाए हमहिन। रुक जा, तुम पता ना हमेशा बस का भा? सुन बे। हाँ, अच्छा बतावा, हम कही। हमका लागत है लड़कियों के अंदर कुछ कमी है का, बोलाए के सुन ले आवाज आवाज। का भाव? अब रुका, कुछ नौज बात कैली। भैया, इंस्टाग्राम चलावत है? अच्छा, कितना फॉलोअर है? 10,000। ओ, ए भैया। हैं? यार, ये बोलत हाँ तो यार, ये कितना, इतना, मतलब, ढेर देर में बोलत हाँ यार ये। असल में जिभिया में दांते काट लेन रहेन ना। अरे, तो जिभिया में दांते काट ले हैं, तो का जिभियो सार ऊपर नीचे, मतलब, ना हो पावता है? कहो काका। हाँ। ऐसे न बियाह करावत है? का भा भैया, एकदम साफ सुथरा कपड़ा, हर एक चीज, चश्मा लगा, बार देता कैसे है? मतलब बस ये कपड़ा लत्ता, चश्मा बारे देख के बियाह कर दी हम अपने सढ़ुआइन के? तोहरे घरे का बल बढ़ावत है भैया। अच्छा, चलो ठीक है। हाँ। का ठीक बा, हम ई रिश्ते न मंजूर करब। अबे इतना देख ले तू तबो ठीक बा, हुआं हमार बहिन बह गया, लइ जा बहाय दे तू ओका। तो अपने बाबू कह दो हेर लेंगे, हमरे लगे तेल न लगाइए, हम बता देते ही। हाँ, हेरा जे, ठीक बा कि नाहीं? ये सत रिश्ता हमका मंजूर ना है। दरोगा यार। शांत रहा, दरोगा। कोई यूट्यूबर चैनल है तो है? नहीं ना? कौन वीडियो बनावत है इंस्टाग्राम पे? भैया हो, हाँ? हम ई बियाह न कर पउबे। काहे, सही तो है। अरे का सही है, बता, बता। कौनो चीज पूछत है, का थे, मुँहे के भाखे ना खुलत है इनका यार। बस वह इशारा वैसे से करता है। मतलब ट्रैफिक पुलिस में है का तू? अरे ना है, मतलब गाना पे रील बनावत है। अच्छा, गाना पे रील बनावत है, हैं? हाँ। भैया, बियाह फिक्स होइ गया? घंटा फिक्स होइ गया बियाह बा? बता, बता। कौनो बात कहे, मान ला शादी बियाह होइ गया, तोहका कौनो चीज कहे तो तोहका का बा, 1 घंटा लागे पहले स्वर ढूंढे में, ओकरे बाद उ बात बोलबे। यार भैया, दुल्हा के अंदर कौन कमी है? बढ़िया सुर मिला के तो बोलत हैं। अब इस तरह मनई हेरे ना पउबे, अब पूरी काका, दुनिया अगर में। सही लड़के बताओ, कोई बतावा करा, नहीं ठीक होई ना, इस तरह का होत ही, दोगलई वाला बियाह ना करावा करा, झूठे फ्री वाला बता देता ही। अरे यार भाई, का बा, गाड़ी चलाओ, चार चक्का चलाओ, सब कुछ चलाओ तेने। अच्छा। चला, हाँ। दरोगा साहब उठा। मतलब वह चार चक्का, दो चक्का चलावत हैं, तो हमार सड़ुआइन बियाह कर खुश रखो भाई। अरे यार काका, चला, वैसे मतलब इनके सहूरे है। उ गेर लगाए जाए के। हाँ, यहाँ सबको बियाह करे। मतलब ना होए। अरे ना होए यार, जबरदस्ती करबे का? चला भाई, ना करब, का करेंगे? हकलाए हकलाए बोलत हाँ। बैठा, का लखत हा? मूड खराब करे हा।